हाँ बनवारी जी, बोलो। नाही, आए क नाई जरूरत है, अब हम ठीक हो गए ही। हाँ, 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 एकदम ठीक हो गए ही, बहाना नाई मारत ही, सही बोलत ही। मम्मी जी बैठ के खात ही आपन आराम से, ऊ का कहत है ओके, दूधवा वाला मिठइया का होत है? हाँ, उहे वाला। बाबूजी गए होइहैं कहूँ। अच्छा, ई सब छोड़ो, आपन बताओ। भतार काटी खात ही अपने दूध वाला मिठाई, आ कहत ही हम खात ही, हमें चूल्हा फुकवावतिया। जा भतार काटो, तोहर नरके नाई ठिकाना लागी। हाँ, नहीं कहे, जवन तू हमार सासत करत थिउ, तोहरो सासत होई ऐसे। भा बौरा, अरे एक आध दुई महीना कमाई लो, फिर आयो। हाँ, हाँ, मम्मी जी और बाबूजी के चिंता ना करो, हम ही नाई। हे बाबू बनवारी हे। अच्छा रखित है। का हो नरिया थिउ? बतुआहू नाई दिहा शुद्ध से। हाँ नहीं कह, जल्दी जल्दी बनाओ, भूख लाग है। भतार काटा नहीं तै, तू ई मेर का निकरबी, हम कब्बो नाई सोचे रहे। हम तो सोचेन कि तीनों पतोहियन से तू ठीक होबिउ, लेकिन हम गलत सोचत रहे, तू तो उन्हन से बेकार हिउ। हाँ ठीक है, हम बेकार ही। बहुत मुँह चलत है तोहार, मुँह ना चलाओ, हाथ चलाओ। हाँ नहीं कह, मुँह चलाए दाई नाई, बूढ़ भए ही नाई, जांगर घटा है। हाथ गोड़ चलाए के रहत है, त बुढ़ा जाथिन, हथवा गोड़ नाई काम करत है, बीमारी पकड़ लेत है, बूढ़न छाव नहीं तय। अरे मोरी मैया, अरे बहुरिया तेरे कितने रूप हैं, कभी तो कुछ दिखती, कभी कुछ रे। हमार तीनों पतोह कब्बो हमसे एक गिलास पानी नाई मांगे रही, ई भतार काटी हमसे चूल्हा फुकवावा थी। हाँ तो का करी तोहरे चलुइया पर ना फुकवाई चूल्हा? काहे के रोज ताना मारा थी कि हमरे हाथ गोड़ है अभी न? तब बनाओ आज, देखी कितना दम है तोहरे हथवा गोड़वा में। हाँ नहीं कहे। अहि रे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा। हो देखो, जौने पतोहिया पर इतना घमंड रहा बुढ़न छाव के, उहे आज इनसे चूल्हा फुकवावा थी। ई भतार काटी हमार सौतिनिया। राक्षसिन हुआ, राक्षसिन, मनई नाई हुआ। कबो कुछ देखाथी, कबो कुछ देखाथी, भतार काटी। देखाथी या ललकी दखिनहिया, ई भतार काटी बुढ़िया के साथे काव काव कराथी, कतनी सतावाथी। या जिज्जी, बूढ़ा का ई हालत हमसे देखी नाई जात है, मन तो यह करत है, तोहरे सौतिनिया भतार काटी के वही चूल्हिया में इन्हें डाल दे भतार काटो के जर सुलुग जाए। हाँ नहीं कह। बूढ़ा हम्मन के संगरी कतना नाइंसाफी करिन, लेकिन तब्बो हो हम्मन के इनसे कुछ नाई करावा गए, न सतावा गए। ई भतार काटी एकर इतना हिम्मत हो गए है, जेकर धन जायदाद तो नहीं के नौकरानी बनाए ही। ये ललका जेजे, अब बड़े जनिस कहो ना, त एको बतिया पर विश्वास नाई करिहैं वह। ये दखिनाही, एकर चालाकी दियत, जब घरे नाई केहू रहत है, तब जैसे बूढ़ा के सतावत ही भतार काटी। हाँ ललका जीजी, तब बताओ ई ननद जी के तड़वाई दिहिस भतार काटी। हाँ नहीं कहे, अब बहू रहतिन तो ई कुल होवे देतिन। या जीजी, ललका जीजी, हमें बहुत दया आवत है बूढ़ा पर, रोवत है ऐसन देखत ही। हम तो जात ही बूढ़ा के बोला ला, कहबे चला हमरे में, हम बनावत खियावत ही, छोड़ा एके भतार काटे के। तो दखिनाही तही भर काहे बनइबे खेबे, हम नहुन के तीनों मिला मिलके उन्हें बनावल खियावल जाई बूढ़ा के। हाँ, हाँ, सही तोहने कहा थे या। देखत है बूढ़ा के दहिया अंगमा सब झुराए गए बा। खाही के नाई देत भतार काटी कुल अपन ही हुरेले डारेले। देखो कैसन बैठ के खात ही दूध वाला मिठाई। मने करे तनको लाज शरम है, अपने दूध वाला मिठाई बैठ के खात या खटिया पर। अब बूढ़ा से खाना बनवावत ही, चूल्हा फुकवावत ही। अब जिनको बापा दहचुर पुतौस कहा तो कहिहैं कि अरे हमार नयिका ऐसन नाई हिन, बड़ी अच्छी हिन, वैसन हिन, हैसन हिन। जीजी, वीडियो बना ली का मोबाइलवा में, तब बड़े जनिक देखावा जाई उहै। हाँ हो ललका जीजी, तू सही कहियो, बाती के नाई विश्वास करिहैं बड़े जनी। हाँ रे ललकी सही, ले मोबाइलवा जल्दी बना।